छुप के पियवा हमके निहारे, देखी के हमके वो केसिया संवारे। छुप छुप के पियवा हमके निहारे, देखी के हमके वो केसिया संवारे। पड़ी जब सोझा तो जाला लजाए, हो झकोरा मारे झुलनी साड़ी लहराए, हो झकोरा मारे झुलनी साड़ी लहराए, हो झकोरा मारे झुलनी। का रे ए छोटकी, कब से तोर मोबाइलिया बजत बा, काहे न सुनत है? केकर फोनवा है जीजी, तनी देखो तो। ऊ कुल आदत हमरे में हइये ना है छोटकी कि केहू फोनवा उठाई, जेकर फोनवा उहे उठाई। कब से फोनवा बाजत रहा त लइके चली आए, वैसहू फोनवा में नाम हम कुछ ना लिखा बा। तब लाओ देखी हमही केकर फोनवा है। हेलो, के बोलत है उ? बहिनी, हम बोलत है, तोहार भौजी। अच्छा, अच्छा, भौजी बोलत है उ। ये मोबाइलिया के तोहार गोड़वा समझ के गोड़वा लागत है भौजी। खुश रहो बहिनी, खुश रहो। कहत है ना बहिनी, तनी हमार हिस्सा खनवा बनाए लिउ, हम आवत है। हाँ? का कहू भौजी, तू आवत है उ? का करे के? का करे तू हमरे यहाँ आवत है उ? बहिनी, तोहार माई बाबू गहिन कुंभ नहाए, आ तोहार भैया परदेसवा में कमाए गहिन, त हम का करीब अकेले घर में रह के? हम तोहरे यहाँ चली आवत है। मत आओ, मत आओ भौजी, मत आओ हमरे यहाँ। का होइ गे छोटकी? भौजी के फोनवा है, भौजी आवत हइन। अरे आवत हइन तो आवे दे, काहे मना करत है कि ना आओ? ई तो बड़ी खुशी के बात है कि हमरे यहाँ आवत हइन। जीजी, तोहरे लिए खुशी के बात होइ सकत है, हमरे लिए खुशी के बात ना है। भौजी कह देत है तू हमरे यहाँ ना आओ, माई बाबू कुंभ नहाए गइन, घरा में केहू बाय ना, आ तू घरा में ताला मार के हमरे यहाँ अइबू। अरे कह दो तोहरे ननदिया, तू आ जाओ, आ जाओ, आ जाओ। बहिनी, तोहार जेठानी केतनी अच्छी हइन, हम्मे आवे क कहत हइन, आ तू मना करत हउ कि ना आओ। अब तो बहिनी हम आधी रहिया आइ गई, अब तो लौट के जाइब ना, पहुँचही वाली हई। बहुत बढ़िया किहू, जब आधी रहिया आइ गयू तब कहत हउ कि हम आवत हई। चला ठीक बा, जब आइ गयू तो आ जाओ। जेतने हम अपने भौजाई के मना करत हई कि ना आवे, ओतने तू कहत है, "आ जाओ, आ जाओ, आ जाओ।" अरे आवत हइन तो आवे दे, तोका तो और खुश होए के चाही कि पहिले पहिले तोर भौजाई आवत हइन। घरा में केहू बाय नाही, माई बाबू कुंभ नहाए गइन, भैया परदेस गइन। अरे तो कौन कहीं चोरी डकैती हो जात बा तोरे घरा में? अटीदार पटीदार बाटिन, ओ लोग नाहीं देखिहें? केकर अटीदार पटीदार होत हिन कि हमरे देखिहें? अटीदार पटीदार देखें चाहे ना देखें, अगर केहू दुआरी पे आवत है त मना ना कर, अम्मा सुनिहें त बहुत गुस्सइहें। जाए के हम अम्मा से यही लगे बताए देत है कि छोटकी के भौजाई आवत हइन। नैहर के एक ठो कुकुर बिलार आवत है त मनई सुन के खुशी होत है, चलो भाई हमरे नैहर से एक ठो कुकुर बिलार आए। अई तो इनके भौजाई आवत हइन। के कहा इन्हें खुशी होए के, ई तो उल्टे दुखी होइ जात हइन। हे भगवान, हे भगवान, हमार इज्जतिया तोहरे ही हथवा में बा। का करे के हमार भौजइया हमरे इहाँ आवत बा, हमरे तो बड़ी डरिए लागत बा। अरे, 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 तनी कायदे के आओ दुलहिन। तू तो वैसन दौड़त दौड़त आवत हउ जैसे लागत बा कि हमें मरही खातिर आवत हउ। तोहार आवाज देख के तो हम डेराए जाइत है। अरे, पहिले बतिया तो सुनबू कि हम काव कहत हई। आइ गे, आइ गे, आइ गे। हाँ? बड़ी जल्दी आइ गेउ, यहीं कहीं से फोनवा करत रहू का? गोड़ लागत है अम्मा। हाँ, खुश रहो, खुश रहो। तू तो हमरे छोटकी पतोहिया के भौजाई हउ ना? हाँ अम्मा, हम तोहरे छोटकी पतोहिया के भौजाई हई। तनी रुक जाओ दुलहिन, हमार बड़की पतोहिया कुछ कहे आए रही, सुनबे नाहीं की ओकर बतिया। का सुनबू अम्मा, जेकरे बारे में तुहें खबर दे आए रहे, उ तो तोहरे समनवे खड़ी हइन। इहे तो कहवैया रहे तुमसे कि छोटकी के भौजाई आवत हइन, तब तक ई आइ गइन। चाहे जउन कहा भौजी, तोहार उमिरिया बड़िए लंबी बाय। फोनवा काटत काटत तू आइ गयू। अउर दुलहिन, बिना खबर ओबर किहे अचानके कैसे आइ गयू? का करी अम्मा, घरम केहू बाटिन नाही। सास ससुर गहिन कुंभ नहाए, अउर हमार मनसेधू परदेस में कमाए गहिन। तो घरम हम अकेलवे रहे, तो सोचे का अकेलवे रही, चली तनी अपने ननद के यहाँ घूम टहरी आई। बहुत अच्छा किहू, हम तो कही बहुत अच्छा किहू। सास ससुर तोहार कुंभ नहाए ना गए होतिन, त तू आवे वाली नाय रहू। ई हमरे भौजइया के देखो, अउते भरे में सास अउर जेठानी के लगे घुस के बैठ गइन। अरे पहिले अपने ननद के लगे आवे के चाही कि सास अउर जेठान के लगे जाए घुस के बैठ जाए। अउर अम्मा, तू नाय गयू कुंभ नहाए? भौजी, तू हमरे अम्मा के कुंभ नहाए कहत हऊ, अरे ठंडिया में घरही में नाहीं नहातिन, आ कुंभ नहाए का जइहें। घरही में एक लोटा पनिया मुड़िया पे छोड़ लेतिन त कहित, "भाई चलो हमार अम्मा नहाइन है।" आ कुंभ नहाए के तो दूर रहे। का होइ गए अम्मा, काहे तू हमें लतवा से मारी है? काव जनावे चाहत हू तू कि हम मलिच्छिन हई, नहाइत धोइत नाही? अबहिन 1 जनवरी बीते केतना दिन भय? 1 जनवरी के नहाए रहे कि नाय नहाए रहे? ई काव करत बा हमार भौजैया हमरे सास और जेठान के लगे? हे भगवान, हे भगवान, हमरे तो बड़िए डर लागत बा, कहीं हमार भौजैया हमरे सास और जेठान से कुल बतिया बताए न दे। इनके ऊपर हमें तनको भरोसा ना है। केतना मना करत रहे कि भौजी ना आओ, ना आओ, कहत कहत आए गइन। ए भौजी, भौजी! आवत हई बहिनी, आवत हई। हाँ, तो हम कहत रहे भौजी कि तुहें आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नाहीं न भय? नाही बहिनी, आवे में तो कौनो दिक्कत परेशानी नाहीं भय, लेकिन बहिनी तू हमसे कुछ कहवैया रहिउ है। अरे ए भौजी, तू काव करत है उहाँ? तनी हमरहू लगा अउतिउ। आवत हई बहिनी, आवत हई। हमार तो बड़िए जीव घबरात बा, कहीं हमार भौजैया कुल पोल पट्टी खोल न दे। हाँ, तो तू काव कहत रहू बहिनी? कुछ नाय कहत बा दुलहिन, कुछ नाय कहत बा। तू जाओ ना, तोहार ननदिया तुहें कब से बोलावत बा। नाही, हम कुछ कहवैया रहे है। एकरे मुड़िया में ना बड़ी ढील बा, उहे हम देखत रहे। तू जाओ ना दुलहिन, तोहार ननदिया तुहें कब से बोलावत बा। बेइज्जती करे में लाग है हमार। दुआरी पे केहू आए बा तो ओसे कहत है कि हम नहाइत वहाइत नाही। अरे तो हम झूठ काव कहे बूढ़ा, उ तुहें कुंभ नहाए कहत हइन और तू घर में एक लोटा पनियो नाहीं मुड़े पे छोड़तिउ। जइबू का बूढ़ा कुंभ नहाए? कहबू तोहर बेगिया उगिया कुल पैक कर देउ। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। काव कहत हउ बहिनी, तू तो जैसे एकदम जान खाए गयू। तू काव करत रहू भौजी हमरे सास और जेठान के लगे? अरे बोलत बतियात रहे बहिनी, हम तोहरे ससुरारी आए है तो पहिले तोहरे सास और जेठान से न मिलिब, तब तुमसे जाके मिलिब कि सीधे धरधरान तोहरे ही लगा चली आइब? का सोचिए तोहार सास और का सोचिए जेठान? केहू कुछ नाय सोची, और हमरे बारे में कुछ बताए उताए नाही ना? देख भौजी, हमरे जेठानी के आदत है खोद खोद के पूछे के, कहीं ते हमरे बारे में कौनो बतिया बताए न दिए। नैहर में जेतना लड़ाई झगड़ा हमरे लोग से होत रहा, और चाहे कौनो लड़का से बतियात रहे, ई कुल बतिया तय ना बताए भौजी। नाही बहिनी, तू टेंशन ना ले तनको, हम केहू से कौनो बतिया तोहरे बारे में नाय बताइब। यहाँ तक कि तू ढेलैया के संगा भाग गए, उहो नाय बताइब हम। देख भौजी, जै दिन तै इहाँ रहबे, तै दिन तोका हम बढ़िया बढ़िया बनाइब खियाइब, और जब नैहरवा जाइब तोका हम कौनो रकम तंग करबे नाहीं करिब। लेकिन हमरे सास और जेठान से कौनो बतिया ना बताए, आपन मुँहा बंद कइके रखे। नाही बहिनी, कौनो बतिया नाय बताइब हो, तू टेंशन ना लिहू, अपने घरा के हम छिछी लेदर करवाइब। तनी एक बतिया ई बताओ बहिनी, तोहरे सास से जेठान से पटत है कि नाही? अरे केतनो पटत रहै, तबो ई कुल बतिया नाय बतैबू। अब्बे हमार बतिया कुल जान जइहें, तो ससुररिया से निकाल देइहें कि नाय निकलिहें? खियैबू जिंदगी भर नैहरवा में बैठाए के? बहिनी, तुहें अगवै सोचे के चाहत रहा कि कौनो ऐसन काम ना करो कि बियाह शादी के बाद ससुराल वाले जान जाए, तुहें निकाल दें। मने तू बतैबू जरूर। नाही बहिनी, बताइब नाही। हरदम तू डेरान डेरान रहत हउ, कहीं ससुररिया वाले जान ना जाए, यही मारे कहत हई। तू हमार अच्छी भौजी हउ, केतनी प्यारी भौजी हउ, कौनो बतिया हमरे सास और जेठान से ना बतायू, बल्कि तू ओए लोग के लगा बैठबे ना किहू, ना तू ओए लोग के लगा बैठबू, ना ओए लोग खोद खोद पूछिहें और ना तोहरे मुँह से कौनो बतिया निकरी। तू सीधे चलो हमरे घरा में। अरे चलत हई, चलत हई बहिनी, ठेलो ना। कुछ समझिए में ना आवत बा। जब से छोटकी भौजैया आए बा, हरदम अपने ननदिया के लगा घुस के बैठी बा। अरे आए के तनी हमहू लोग के लगे बैठ के बोले बतियाए कि हरदम अपने ननदिया के लगा घुस के बैठी रहिहें। अरे हमरो भौजाई आवत है, सबसे बोलत बतियात है। इनके नाही नाही कि जब से आइन अपने ननदिया के लगे घुस के बैठी हैं। भौजी, ए भौजी, अरे काव हरदम ननदिया के लइके ओलियान रहत हिउ? तनी बहरवा निकरो, हमहू लोग से बोलो बतियाओ। बताओ, हम तो केतनी खुश रहे कि हमरे छोटकी के भौजाई आवत हइन, हमहू लोग के लगे बैठिहें, बोलिहें, बतियइहें, और तू तो अपने ननदिये के पहिचानत हउ, जैसे हमरे लोग के पहिचनते ना हउ। का भौजी, हम तोहार ननद ना हई? नाही, ऐसन कौनो बतिया ना है, तुहू तो हमार ननदिये लगबू। हमार ननदिये मना किहे बा कि हमरे जेठानी से, सास से बोलबू बतियैबू नाही। का छोटकी के मना में इतना कपट बा? मुँह पे जिज्जी जिज्जी लगाए रहिहैं, अब पीठ पीछे कहिहैं जिज्जी से नाय बोलबू बतियैबू। अरे मोरी माई रे माई, छोटकी इतनी चलपेचही निकरी, हम्मे तो पतै ना रहा। जानत ही भौजी, तोहरे आए से जितना हम्मे खुशी भय रहा, बल्कि छोटकी के ना खुशी भय रहा, उ तो मना करत रही कि तू ना आओ। अब तू ही बताओ भौजी, ओकरे मान जान में कौन हम कमी रखे है? छोट बहिन की नाईं ओका मानित है। ओकरे नैहरवा से केहू आई तो हमही से बोले बतियाए के मना कइ देई। डर कौन चीज के बाय ओका? का हम तोहार कनवा भर देब? नाही, तब तू जनतिउ नाय बहिनी, डर ई चीज के बाय ना कि कौनो बतिया हमरे मुँहा से उनके बारे में निकल न जाए। कौन ऐसन बतिया बाय भौजी कि छोटकी जौन हरदम डेरान रहत है कि तोहरे मुँहा से कहीं निकल ना जाए? बतावे के तो मना ना रहा, तुहू तो हमार ननदिये लागत हू, यही से बताए देत है, सास ओस से ना कहियो। नैहरवा में ना हमार ननदिया हरदम लड़का लोग से बोला बतियावा करे, एक नंबर के छिनरी रही हमार ननदिया। अच्छा, तो ई बतिया है, तबे तो सोचे कि छोटकी हमसे काहे ना अपने भौजाई के बोले बतियाए देत बा। अब और का बताई बहिनी, इहे इतना नाही, अरे एक दिन तो हदय पार कइ गए रहिन है, एक ठू ढेलई नाव के लड़का के लेके भाग गए रहिन। आए रहिन दुई दिन बाद, उहो साँझ के आइन। बड़ी बदनामी भय रहा बहिनी हमरे लोग के। अच्छा, त ई कुल बतिया छिपाए के बियाहवा भय है? और नाई तो का, छिपाए के बियाहवा तो भइबे किया है। देखियो ना हमार सास ससुर केतना दान दहेज दिहे रहिन है, इतना दान दहेज दीन कि पैसा कौड़ी से तोहरे लोग के मुँहा बंद कइ दिहे हैं। कहियो ई कुल बतिया केहू जाने के कोशिशो नाई करी, लेकिन हम तो जाने के कोशिश करी थे, अब बतिया पता पाए गए। जाए दो बहिनी, तू हमार ननद लागत हू, यही मारे ई कुल बतिया तुमसे कहे है, अपने सास से ना कही वहू। नाही तो ससुररिया वाले भगाए दइहें, तो जाए गिरिहें नैहरवे में, तो के जिंदगी भर बैठा के इन्हें खियाई? तू टेंशन ना लेव भौजी, हम केहू से कुछ ना कहिब। अच्छा बहिनी, जात है अपने ननदिया के लगे, नाही तो शक करिहें कि कहीं हमरे बारे में कुछ भौजी बताए होता है इतना दिन हमरे जेठानी से। ठीक बा भौजी, तू जाओ, जौन जाने के रहा उ तो हम जानी गए। अब तो एकर कुल बतिया हम जानी गए। देखो ना कैसे एका हम नचनी के नाच नचाई थे। काव करत है छोटकी? खाना बनवत है। आज हमार पारी है खनवा बनावे के, तो खनवा हम नाय बनाई तो का तू बनैबू? उ तो बतिया सहिए है। कहत है छोटकी, खनवा बनाए लिए, हम नहाए के आपन सड़िया उतार के आ हई, तनी ओका धोए दिए। खनवा बनावे के हमार पारी है, कपड़ा धोवे के पारी ना है। आपन सड़िया जाए के अपने हथवे धोए लेव। नहाए गए रहू, वही लागे दुई हाथ मार के सड़िया ना साफ कर सकी रहू। कपड़वा तो हम तहीं से धोवाइब और खनवा अब से तहीं से बनवाइब। जौने दिन तोर पारी वही दिन तय बनैबे करबे, और जौने दिन हमार पारी वहू दिन तय बनैबे। नौकरानी है का तोहर, जैसे तू कहबू वैसे हम करीब? कहत है छोटकी, ई ढेलई के है? जिज्जी, कौन ढेलई? हम का जानी कौन ढेलई भेलई है? अरे, जेकरे संगा तय भागी रहे है, वही ढेलई के बतिया हम करत हई। जिज्जी, आपन कपड़वा तू कहाँ उतार के रखे है? खनवा बनाए लई तब वही लगे जाए तोहर कपड़वा धोए देई। वही नला के लगे धई के आ है, तनी बढ़िया से रगड़ रगड़ के धोए, और कपड़वा तनी कायदे के धोए, कहीं फट ना जाए, दामी कपड़ा है। और खनवा सब केहू खाए लइहें, ओकरे बाद बर्तनवा तहीं मजबे। कह देब जिज्जी, कुल कमवा कह देब, जौन कहबू तौन करीब, लेकिन खाली तू आपन मुँहा बंद कइ के रखियो। तब ठीक बा छोटकी, खनवा होइ जाई त हमें बोलाए लिहे, तनी जाई आराम कइ लेई। ई जरूर हमरे भौजइया कमवा होई, उहे बताए होइहें इन्हें। केतना कहे रे भौजी, केहू से बतिया बतायु ना, पेटवा में पचाए नाय पाइन, आखिरकार कही दीन। यही मारे हमरे घरा में आहेन का, ननद के खुशी देख नाय पाइन। अब तो जिज्जी जैसन कहत हन वैसन हमें करही के पड़ी, नाहीं तो सास के आगे जाके मुँहा खोल देइहें। मजबूरी के फायदा उठावे जिज्जी बहुत बढ़िया जानत हिन। तनी एनहू के बारे में कौनो बतिया हम जान पाई, त देखो इनसे कैसे कुल कमवा हम करवाई थे।